हलुआ, ए हलुआ, बल्टिया लाया, गइया लगाई। ई करेठवा दहिजरक पूत, जब तक चार दाँत बहरावा ना, तबले सुनत नाय। कलुआ, अरे कहाँ मरि गया हैया काटू? ले आवा बल्टिया लगाई गइया। 10 दाँत चिल्ला बहिनी, तब जाए के ई बहरा सुनत है। ए बहिनी झटपट गाय लगाई ली, अबहीं कई जनी खिया दूधो दिए के बा। छोटी छोटी गइया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। छोटी छोटी गइया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। काऊ खाए गइया, काऊ खाए ग्वाल, काऊ खाए मेरो मदन गोपाल। काऊ खाए गइया, काऊ खाए ग्वाल, काऊ खाए मेरो मदन गोपाल। घास खाए गौआ, दूध पिए ग्वाल, मक्खन खाए मेरो मदन गोपाल। घास खाए गौआ, दूध पिए ग्वाल, मक्खन खाए मेरो मदन गोपाल। छोटी छोटी गइया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल। अब बहिनी दूध तो गारी लिहन, अब चली बड़की जीजी खिया दे आई, अब ललको खिया लेके जाए के बा पहुँचावे। एक लोटा पानी मिलावत रहन, अब एक बोतल पानी मिलाउब, काहे से फायदा नाय होत बा हमार, ज्यादा से ज्यादा रुपया कमाए के बा हमका। हाँ? ए हाँ, एक बोतल पानी मिलाए दिहन। अब चली 1 लीटर दूध बड़की जीजी खिया दे आई और 1 लीटर दूध ललकौ खिया दे दी। आम कयाम बहिनी गुठलियो का दाम। हैं। किरणवा, ए किरणवा। का बा माई? बेटी, जा गइया चारा वारा डाई दे, हम जात हई दूध दिए तोरे बड़की अम्मा खिया और ललका खिया। ठीक बा माई, हम जात हई चारा डाई दे भैंसिया का। की जिज्जी, ए बड़की जिज्जी, आवा दूधवा लाई लिया जिज्जी। ए दखिनहा बहिनी, लाई आऊ दूधवा, लावा दिया, दिया बहिनी, जाई गरमाई गरमाई के अपने नतिया के दी, कब्बे से भूखान बाय। और कहा जिज्जी, भले बाटियो? खाना वाना बनिगा कि अबहीं बनावे के बा? नाहीं दखिनहा बहिनी, खाना वाना बनिगा बा। अब इन्हीं लड़के खाए पी लेहे हैं, अब बूढ़ा खाए लेहे तो हमहू खाबे। चला ठीक है बा जिज्जी, अबहीं तो हम नाय बनाए है जिज्जी, बिटिया हमार जुटी बाटे, अब सब्जी उब्जी काटे हुए, दाल भात बनाए हुए, चलत है सब्जी छौंकब, रोटी बनाउब। हाँ बहिनी, अब तुम्हें गाय वाई भीर रहत है, गाय चारा पानी खवावा का दूहा, दुनिया भर के झामे रहत है, गोबर पानी बहावा। हाँ जिज्जी, है जान लिया, सबेरे से लइके वही गायन के पीछे लपटिया रही थी। सबेरे ही सरिया काछा, फिर गाय बहरी आवा, फिर चारा पानी खवावा, फिर भीतर आवा, फिर लगावा, बहुत टिटिम्मा रहत है। हाँ बहिनी, उ तो हइये बा, गाय भैंस के पीछे दिन भर लागे के परत है। भैंस रहे तो जान लिया उनके पीछे भैंसिन बन जाए के परत है। अब जानती ना बहिनी, हमरे सबके गाय भैंस है ना, खाली ये बनाए के बा, खाए के बा, तो सबेरे ही बन जात है। अच्छा चली जिज्जी, अब हम चली बनाई बनाई। हाँ हाँ, जा दखिनहा बहिनी, जा बनावा बनावा। अच्छा हे जिज्जी, ई कहत है ना कि महीना पूर होई गा बा, अब हिसाबवा कराई लिहू। हाँ हाँ, दखिनहा बहिनी, टेंशन ना लिया, बस बिहान हिसाब कराऊ, बिहान हिसाब कराई के पैसा वैसा दे दिया। अरे जिज्जी, मांगी ते ना बहिनी, लेकिन जानत है लड़कवन का फीस उस जमा करे के बाटे, दुनिया खर्चा आए गा बाटे, वही का मारा। देखा दखिनहा बहिनी, दियक तो वैसे बा हमका, चाहे आज दी चाहे बिहान दी, तब दे लेके छुट्टी करी का, ओमा बझाए रही। जिज्जी बात सही कहत है। कहत है जिज्जी, बिहान कराई लिहू हिसबवा। पहिलवा तो तिनची तिनची मोटौ रहत रहा दूधवा, अब तो एकदम पतुल के रहत है, एकदम जैसे निरगा पानी। माई, ए माई। का बा बिटिया? ए माई, अपने घिया रहत रहन, हमार बूढ़ा गउँवा मा से दूध लावत रही ही, एक दाईं गरमाई के एक बोतल पियाई दियत रहन। हमार लड़का दोपहरे रे ची मुँह नाई करत रहा, नौका तबियत खराब होती रही। से हियाँ आए है माई, का जानी केकरे खियाँ से तू कवन दूध लाए आवत हो, एकदम निरगा पानी माई, खौलाई थी तो खौलौते भर मा आधा खतम होइ जात है, जैसे लिच्छे पानी हुए। और जौन बचौ रहत है, पियाई दी थी ते एक दाईं पियाई थी, 5 मिनट में मूत दिया, सब खतम होइ जात है। 10-10 मिनट पे हमार लड़का भुखाइ जात है माई। और तब और माई ओकर पेटवो झरे लाग बहुत तेज, पेटवो झरे लाग। आओ माई, पता ना केकरे खियाँ से दूध लइके आवत। अरे बिटिया, नहीं तोहरे काकी खियाँ से लइके आई थी, दखिनही खियाँ से। जानत है बहिनी, हमहू का लागत है जैसे ये सैती दूधवा बहुत पातर दियत है, का जानी पानी वानी मिलाइ दियत है दूधवा मा। मिलावत होबे करिहे माई, नहीं तो इतना झुराई जात दूधवा खौलाए पे। वैसे हमहू का लागत है बिटिया, लेकिन हम सोची कि गाय के दूध पातर होबे करत है, तो कि जान वैसे पातर हुए। तनव ना पातर हुए तो माई की एकदम पनिये पानी रहे। है बड़की जिज्जी? ए, वही दखिनाही दूध दियत है बहिनी, एकदम जैसे निरगा पानी। तीन हऊ बहिनी हमार बिट्टी आए बा, और हमार नतिया जौन बा बहिनी, उ अघात ना एकरे दूधवा से, तो ऊपर का दूध लिए के परत है। हुआँ रही तो वहूँ लियती रही, अब यहूँ ली थी वही दखिनाही खिया से। पहिलवा तिनची तिनची बहिनी सही रहत रहा, लेकिन बहिनी ऐसा ही तो लागत है जैसे एकदम निरगा पानी रहे दूधवा। तिनचे बहिनी ओमा लज्जतिन नाई रहत। ए बड़की जिज्जी, वनही खिया से तो हमहू ली थी 1 लीटर दूधवा, लेकिन रामधई जिज्जी, एतना पातर दूध दियत ही, एतना पातर दूध दियत ही, हमार तिहे मन कहा जिज्जी हम दूधवा ही ना ली। उन्हीं मेर का दूध देती हैं बहिनी वह, हमरा मना कहा दूधवा ना ली, लेकिन जानत हो बहिनी, अपने आरी बगल और केहू हइये नाहीं गाय भैंस, कि और दूसरे केहू खिया से लइ लिया जाए, मजबूरी बाटे उनके खिया से लिए के परत बा, वही मारा और भाव मारत है। तब जिज्जी, भैंसिया के दूधवा तो मिलबे करत है, दुधार आवत है, लइन ली, लेकिन जानत हो जिज्जी, भैंसिया के दूधवा हम पियाए दी थी, तो हमरे निनकना पेट झरे लागत है, ओकरे पचबे नाई करत, वही के मारा नाई ली। हाँ बहिनी, अब इहे तो आटे, अपने नतिया के हम एक दिन भैंसी के दूध पियाए रहन है, दिना भई बहिनी छर्रा छर्रा एकदम पोंकत रहा। और जब से बहिनी गइया के दूधवा पियावे लागेन, तब से ठीक होइ गवा, पेट वेट नाई झरते। लेकिन बहिनी इन्हन बीचे एकदम रद्दी दूध दियत हइन, एकदम निरगा पानी। हमार बिटिया खौलावत है दूध, आधा से कम बचत है जानी, आधा दूधवा जरी जात है। यही कहत है जिज्जी, उहे हाल तो हमारो बाटे। एक भगोना दूध धरी थी जिज्जी, खौलत खौलत एक्को गिलास नाई रह जात है 1 लीटर में। अच्छा जिज्जी, ई बतावा, तू दूधवा आने जात हू उनके घरा कि वही लाए के पहुँचावत ही? अरे बहिनी, हम लावे वावे नाई जाइत, लाए के पहुँचाए जात है दखिनाही। ए जिज्जी, हमरे खिया लाए के पहुँचावत हिन, बल्कि हम कहबो किहन एक दिन कि दखिनहा बहिनी परेशान न हुआ करा, गार के धइ दिया करा दूधवा, हम लाए आउबे। तो कहे नाही बहिनी, हम लाए के दइ दियब, का करे अउबू? चिंता ना करा दुलहिन, बिहान से हम जाब उनके घरे से दूध लावे। जब गारत रहिहैं सामने से देखब, गरुआ के तब लइके आउब। अपने आँखी से देखब, देखी पानी मिलाए के दियत है दूधवा कि वैसे दियत है। ए कहियो अम्मा, जब अपने आगे जाए के दूध गरउबू, तब तो पता ही चल जाए कि पानी मिलाए के दियत हिन कि वैसे दियत हिन। चिंता ना करा दुलहिन, आज जौन बा तौन पियावा, अब बिहान हम सबेरे खुदे जाबे दूध लावे। ठीक बा अम्मा, परेशान ना हुआ ललका बहिनी, बिहान हमार बूढ़ा जइहें सबेरे, अब अपने दूध गराए तब लइके अइहें। जिज्जी तोहरे साथे साथे हमरो भला होइ जाए, नाहीं जान ले हम बहुत परेशान है जौन मेर के दूध दियत ही। अयरिया कवने करनवा भुलैलू ना हो, भुलैलू ना। सुनली कि एही राहे गइलू, मोरे घरे अइलू ना। अयरिया कवने करनवा भुलैलू ना हो, भुलैलू ना। सुनली कि एही राहे गइलू, मोरे घरे अइलू ना। बहिनी गाय लगाई ली, अब वही दूधो पहुँचावे जाए बड़की जीजी खिया और ललका खिया। तिनची और पैसा होइ जाए, तकात बोरिया चूनी चोकर मंगाई, खरी वरी मंगाई, और गुड़े के भेली वेली मंगाई, खूब चभकोर के खवाई गइया का। तौने एक आध 2 लीटर दूध और बढ़ावे, और 2-4 लीटर पानी बढ़ाई हम, तब फायदा कमाई। हाँ? 4 लीटर दूध निकरा होए, 4 लीटर दूध बाटे, चलत हई 5 लीटर पानी मिलाउब, तब गाँव भर में बाँटब। हाँ, जेकर जेकर खिया दूध दी थी। से ऐसे बहिनी कुछ दिन में हम अमीर होइ जाब। हाँ बहिनी, डबल तिबल फायदा कमाब तबै न पैसा आए। चला बहिनी, सबके खिया दूध दे आएन, बड़की जीजी खिया दे दिहन, ललका खिया, आ गाँव में और 15-20 जने खिया दिए के रहा, तो उन्हों सबके खिया दे दिहन। अब चली खाना वाना बनाई। दखिनहा बहिनी, ए दखिनहा बहिनी। हाँ जीजी। दखिनहा बहिनी, कई रोज से तुमसे एक ठो बात कहवइया रहेन। हाँ जीजी, का कहवइया है? कहत है दखिनहा बहिनी, तोहरे गइया के दूधवा ऐसे ही बड़ा पातर रहत है, जैसे एकदम निरगा पानी। पानी वानी मिला दिया तू का बहिनी? जीजी, तू तो गजब ही है। अरे दुधार सुधार के दूध हुआ तो कही दुधार दियत है, अपने घर के दूध तोहरे सबका गार के दी थी, तब ना विश्वास बा। दखिनहा बहिनी, चिढ़ा ना, दूधवा बड़ा पातर रहत है। जीजी, वैसे गाय के दूध पातर रहत है, आ हमरे गइया के तो कुछ ज्यादा ही पातर बाय। हाँ बहिनी, सुने है गाय के दूध पातर हुआ था, लेकिन अब एतना पातर नाहीं रहत कि एकदम लागे जैसे पानी में दूध मिलावा हुआ है। गजब है जीजी, गाँव घर का मनई हुआ तोहरे सब, तोहरे सबका पानी मिला के दूध दिए बे। शक ना करा जीजी, पानी वानी नाहीं मिलाई, अगबई दूध गारी थी और तुरंते ले जाके तोहरे सबका दी थी। चला फिर ठीक बा बहिनी, ना कहती है कि हम पानी नाहीं मिलाई, लेकिन हमरे विश्वास नाहीं ना। जवन मेर गए दूध दियत हैं, लागत जैसे दूध होबे न करे, लीछे पानी हुए, वही खाली एक आध कटोरिया दूध मिलावा रहे। अच्छा, तो बिहान फुरे हम अपने बूढ़ा पठाऊ, अपने आगे देखिहैं दूध गारत, तबे सब क्लियर होए, पता न चले कि पानी मिलावती हैं कि ना मिलावती हैं। जानत है अम्मा, हम दखिनाही से कहन कि बहिनी तोहरे गइया के दूधवा बड़ा पातर रहत है, तो कहत रही कि हम पानी ना मिलाइत, हमरे गइया के दूधवा पातर बाटे। दुलहिन, गाय भैंस दुहत दुहत हमार जवानी बीत गए, बुढ़ापा आइगा, ऐसे ना हमरे मुड़वा के बरवा पातर होइगा बा। बहुत गाय के दूध गारे है, हम तो ना एतना पातर दूध कौनो गाय के देखे रहन। आई है जौन बहुत सिखावे। जबले तू अपने आँखी जाके देखबू ना, तबले कुछ पता ना चले, जानी असलियत। ठीक बा दुलहिन, तब बिहान सबेरे हम जाब, जब ये दूध गारत हिन तब हम पहुँची रहबे, तब देखित कैसे पानी मिलावत हिन। हाँ अम्मा, जौन घरे लाके पहुँचाए दिया थिन दूध, अब तू चली जाए, वहीं से लइके चली आयो, अपना लइके आवे पावे ना आए। ठीक बा दुलहिन, तू जा अपन कारबार देखा, सबेरे हम जाब, सबेरे हम जाब दूध लावे, परेशान ना हुआ। बर्तन वर्तन तो मांज धोए भएन बहिनी, अब चली झट से गाय लगा ली, तो वही लगे खाना वाना बनाई। अरे मोरी माई हो, ये हमरे बड़की जीजी के बूढ़ा का करत हइन हियाँ? अरे अम्मा, बड़े सबेरे सबेरे दर्शन दई दिहियो। दुलहिन, आए है दूध है आने, तू गारा, हम दूधवा लइके जाबे। अरे अम्मा, तोहू बुढ़ौती में झूठे परेशान होए लाग्यो। अब्बे हम दूधवा गार के लइके आई थी ना। नाही दुलहिन, एमा परेशान हुए वाली कवन बात बा? अब तूहू तो परेशान हुआ, तू लइके जात हू, सबके घरे घरे पहुँचावत हू। अब हम रोजे चली आउब दूध है आने, तू हमरे घरे जिन पहुँचायो। ऐसन बात करत है अम्मा, अब तू पुरनिया होई गई, तुमका हम परेशान करबे? ये अम्मा, तू जा घरे, जा, अब्बे हम गार के दूध लइके आउ पहुँचाउब। का परेशान होबू दुलहिन, हम आए है लइके जाबे, गारा हमें दिया, हम लइके जाब। ए अम्मा, हम जवान है, हमरे बही चले फिरे फुर्ती बाटे। अब्बे हम देखतू ना, गउँवा भर में 15 जने खिया दूध देत रहत है, जल्दी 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 सबके खिया दे आई थी। तो अम्मा हम थकब वकब ना, तू जा, जा आराम से घरे जा बैठा, अब्बे हम दूध लइके आउब। ए दुलहिन, तू दूधवा बड़ा पातर दिया थी, अब आज हम अपने सामने से गरुआए के दूध तब लइके जाबे। अच्छा, तो ये बूढ़ा टूढ़ा जासूसी करे आए हैं कि हम दूध में पानी मिलाई थी कि ना? ए अम्मा, हमार गइया अनजान मनई के देख के कूद जात है, लागत ही ना है। तू जा अम्मा, अब्बे हम लगाए के तो लइके अउबे। हे या, हम इतनी दूर बैठी जात है, तू लगावा, हम लइके तब्बे जाब दूध। मोरी माई हो, बुढ़िया तो बड़ी जिद्दी बा। अगर बा बहिनी दिमाग से काम लिए परे। मत रखावा बूढ़ा टूढ़ा, हमका पनिया मिलावे के बाटे, चाहे जैसे मिलाई। तू केतना रखबू बूढ़ा? हाँ? पहिले से एक बोतल पनिया डाल ली बल्टिया में, तब बूढ़ा कहाँ से जानी पइहैं। अहो, ए दखिनहा, ई का करती हो बहिनी? ई पनिया का करबू बोतलवा? हो अम्मा, जिंदगी में कभो तू गाय भैंस लगाए है कि नाय लगाए है? तोहार पूरी जवानी बीती गए। काहे नाय लगाए है बहिनी? हमरे नैहरे मारे गाय भैंस के रहन, हुआँ लगावती रहन, दूध दुहती रहन, गाय दुहती रहन, भैंस दुहती रहन। ससुरे आए बहिनी, ससुरे तीन चार गाय भैंस रहन, यहूँ चारा पानी खवाई, गाय दुही, भैंस दुही, पूरी जिंदगी हमार बीती गए गाय भैंस दुहती। बूढ़ा, एतना गाय भैंस दुहे हऊ, तुहे यहू नाय पता बा कि दुहे के पहिले थन धोई जात है गाय भैंसी के। पनिया हम गइया के थना धोवे ताई लेहे हई। तो बहिनी, एतना पानी, मने एक गिलास पानी से थन धोई दियत है, सफाई जात है, तू केतना पानी से धोबू? थनई धोवे बा बहिनी, तो दूसरे पानी से धोवा, अलगे बर्तन में लइके, और जौन में तुका दूध गारे बा, वही पानी भर के तू थन धोवे जाती है। अम्मा, हम ऐसे लगाई थी, ऐसे हमसे ठिकात है, जानियो। तू बैठा अम्मा, परेशान ना हुआ, हम पानी ना मिलाउब। बाल्टी में पनिया अरुआड़ के अम्मा, थनहा धोउब, ओकरे बाद पनिया बहाई दियबै, फेंक दियबै, तब दूधवा गारब। अच्छा, अच्छा। हाँ अम्मा, तू तो झूठे परेशानी है, पानी ना मिलाउब अम्मा, चिंता ना करा। अच्छा ठीक बा दुलहिन, गारा, गारा दूधवा तू। रहन जना ही तो सीआईडी बन के आए हैं, सीआईडी करिहैं हमारी इंक्वायरी। करा बूढ़ा बैठ के तू चौकीदारी, ऐसन दिमाग से पानी मिलाउब ना कि तुहें भनक तक ना लागे। ये अम्मा, पानी के बोतल हरी धई दिहन। अरे जाए, पता ही नाहीं चलत बा, बोतलवा के पनिया खाली होई गा बा कि भरा बा। अगा भाई नी चश्मा लगाए ही तबो ना हमें फरियात बा। लागत बा बहिनी पनिया अबहीं भरा बा बोतलवा में, मिलाए नाहीं ना। जा बूढ़ा टूढ़ा, जब तू एतना ना जान पावत है कि बोतल में पानी बा कि नाहीं ना, तो दूध में पानी जान पउबू। बूढ़ा बैठिन रह गई, दू लोटा पानी पहिले बस बाल्टी में भरे रहे, एक बोतल और डाल दिहन। आए रही बड़ी हमका पकड़ाए। आई जानत हईन बहिनी कि दखिनहा आँखी मा से काजर निकालनी केहू ना जानी पावे, तो भला दूध में पानी मिलावे में केहू पकड़ी पाए हमका? ए, अब अम्मा लोटवा दूधवा दी। आ जाऊ दूधवा पतरई देखात बा। हमरी जान तो पनिया नाय मिलाई थी, तबहू दूधवा वैसन बा। ए अम्मा, ले जा अपन दूध, अब जाई औरो सबके खिया दे आई गाँव में। ठीक बा बहिनी, हम चलत हई। बुढ़ंचा नाही तो आए रही सीआईडी बन के इंक्वायरी करे कि दूधवा में पानी मिलावत हिन कि नाय। गबा दूध लइहे बुढ़ंचा, गबा दूध बिना पानी मिलावा। अरे गइया भैंसिया खावा में खर्चा नाय लागत बूढ़ा। और मैं जाई घास काट के लइके आई, चारा पानी कराई, आ चूनी लागे, चोकर लागे, गुड़ लागे, कुल लाई लाई खवाई थी, ओमा खर्चा नाई लागत? एतना रुपया क चूनी चोकर लाइ खवाई थी अपने गाय का, चल अब इनका अगबा दूध दियबे। अरे, एतना खर्चा करी तो वही से निकारब कुछ पैसा कि अगबा दूध दियबे। बहिनी, बूढ़ा बड़े ध्यान से देखती रहिन कि पनिया कब मिलावे कब देखी। अइसन मेर बहिनी पानी मिलाइ दिहन कि बूढ़ा के पता ही नाहीं चली। कल न बहिनी कलुआ के सनकारन, आवा हमार बेटा हुआ बहिनी दुइ लोटा पानी लइके आ डारि दिहन, आ लोटा खसकाइ दिहन, लइके चला गा, बूढ़ा के पता ही नाहीं चली। बूढ़ा बोतलन का पानी देखती रहि गइन। अरे दखिनहा के चोरी के पकड़ लिए, अइसन केहू दुनिया में पैदा नाहीं भवा। हाँ। आजकल ईमानदारी के कामे में ओतना पैसा नाहीं ना, जेतना पैसा बेईमानी के कामे में बा। हाँ, बेईमानी करबू बहिनी तो दिन दूनी रात चौगुनी तोहार तरक्की होए। आ ईमानदारी चलबू बहिनी तो केतनो मेहनत कइ डरबू, लेकिन वहीं के वहीं रहि जाबू। बहिनी, हम चाही थी जल्दी हमार तरक्की होए, जल्दी बहिनी रुपया कमाई, जल्दी घर दुआर बनवाई। हमार गइये देख के हमार देवरान जेठान जरती हैं, अड़ोसिन पड़ोसिन सब सुलगती हैं। अब कहूँ बहिनी घर दुआर बनवाई लियब, गाड़ी घोड़ा खरीद लियब, तब और सब जर के कोयला होइ जाई हैं। जल्दी आई बहिनी, सबके करेजे में आग लगाउब। हाँ, जब बड़ा के घर बनवाउब। यही चक्कर में बहिनी तीन गुना चार गुना पानी मिला के बेचत है दूधे मा। जल्दी आई बहिनी, उ दिन आई जाए। हाँ बहिनी, तोहरे सबका नेवता दियब, घर बनवाई ली बस, बहुत बड़ी पार्टी करब। रामायण बैठवाउब, भंडारा कराउब, कथा सुनब, शिव चर्चा कराउब, कुल कराउब बहिनी, दुरदुरिया चबुआउब, अब सब बहिनी दीदी लोगन का बलाउब। बस अवसान माई की कृपा से यैसे हमार बिजनेस दिन दूनी रात चौगुनी गति से तरक्की करत रहे, जल्दी हम अमीर होइ जाब। तुहु तो हयू बड़ी दानी अवसानी मैया, तुहु तो हयू बड़ी दानी अवसानी मैया। सबका त दिहु मैया महला दू महला, सबका त दिहु मैया महला दू महला। हमहू क दिया तब जानी अवसानी मैया, हमहू क दिया तब जानी अवसानी मैया। तुहु तो हयू बड़ी दानी अवसानी मैया। देखियो बहिनी, अवसानी मैया की कृपा से जल्दी हमार तरक्की होए। रोज दखिनाही आधा से ज्यादा पानी मिलाए मिलाए दूध दे देती रही। आज हमार बूढ़ा खुदे गए हैं दूध लावे। आज तो पक्का बढ़िया दूध मिले स्टैंडर्ड वाला। बूढ़ा हमार वहीं खड़ी रही है जब अगवे, तो कैसे पानी मिलाए पाई है दखिनाहा? काम दे बहिनी कहत है, एकदम निरगा पानी दूधवा दिए, एकदम निरगा पानी। ऐसे लागे बहिनी दूधवा में पानी ना मिलाए बा केहू, लागे बहिनी पनिया में केहू दूध मिलाए बा। हाँ। और कहियो खोवा बनावे के मन कहे, और दखिनहा कहा खिए से दूध ले आवा बहिनी, तो 1 लीटर दूध में 1 चिम्मच तोहार खोवा बने। यह जान लिया कि इतना पातर दूध दिया थे दखिनाही। आज हमार बूढ़ा गई हैं, आज तो पता ही लगा लेई हैं कितना पानी मिलावत ही दखिनहा। एक बात त बा बहिनी, घर में सास ससुर रहत है, त जान लिया कौनो टेंशन नाई रहत है, आधी ज्यादा टेंशन वैसे खत्म होइ गई रहत है। हाँ बहिनी, बहुत बड़ा सहारा हुआ सास ससुर के। चाहे कितना बुढ़ाई जाए बहिनी सास ससुर, लेकिन उनके सबके रहे बहुत बड़ा सहारा रहत है। क्या बहिनी, हम कहत रहन जाई अम्मा पता लगाई, दखिनहा दूध मिलावत ही कि नहीं। बूढ़ा हमरे कहीं नहीं, हम जाबे। ये कितना बड़ा सहारा दीही। तीन होई है हमार बूढ़ा दूधवा लइके, अब पता ही चल जाए बहिनी। थई बहिनी जल्दी ले अउतिन, दूधवा गरमा अरमा के धई दीत, तब लगे घासी वासी के जाई थी। जाया जिन विदेशवा राजा हमसे रिसियाई के, जाया जिन विदेशवा राजा हमसे रिसियाई के, से रिसियाई के हो हमसे रिसियाई के, जाया जिन विदेशवा राजा हमसे रिसियाई के, हमसे रिसियाई के हो हमसे रिसियाई के, जाया जिन विदेशवा राजा हमसे रिसियाई के। सोने की थाली में जेवना परोसे, सोने की थाली में जेवना परोसे, जेवना तू जैला राजा हमसे मुस्काई के, जाया जिन विदेशवा राजा हमसे रिसियाई के। जेवना तू जैला राजा हमसे मुस्काई के, जाया जिन विदेशवा राजा हमसे रिसियाई के। अरे अम्मा, ले आओ दूधवा। लावा देखी अम्मा, आज वाला दूधवा कैसे बा? लिया दुलहिन, ले तू ना देखा। अरे अम्मा, अब हवा दुलहिन? ओहो अम्मा, ई दूधवा तो वैसन बा जैसे रोज आई रहत है। तंचा फरक का नाई ना, 19-20 अंतर नाई ना अम्मा, एकदम 50-50 बा, बराबरै बा अम्मा, जैसे रोजे रहत रहा वैसे आजउ बा, पनछुटहा पनछुटहा। बा अम्मा, दखिनाही आजउ पानी मिलाई देहे बा। दुलहिन हमरे सामने बाल्टी लइके आई और तीन चिप पानी लाई रही है, थन धोवे ताईं थन धोइस और हमरे सामने बैठ के गारिस। हम देखबई नाई किहन पानी मिलावत, कहाँ से पानी मिलाई दे? लागत है दुलहिन, थुरै करे गइया दुधवा पातर बाय। अम्मा सही कहती हैं बड़की जीजी। ओ दखिनहा से पूछत रहन जीजी, हम कहन दखिनहा बड़ा पातर रहा तोहरे गइया दुधवा दिया थी, कहूँ पानी वानी त ना मिलउतू? त जीजी लाग खाई कसम, कहत बा गंगा माई कसम, दुर्गा माई कसम, हमरे माई कसम, तोहरे माई कसम, हम पानी में दूध ना मिलाइत। दूध में पानी कि पानी में दूध रे ललकी? हाँ अम्मा, उहै कहत रहिन कि हम दूध में पानी ना मिलाइत, हमार गइया एतने पातर दूधवै दियत है। हमहू के लागत जीजी, केहू पानी मिलउबो करे त थोर थार मिलाए, एतना थोरो मिलाए दे। गाय के दूध पतरे होत है जीजी, और लागत उनके गइया कुछ औरे ज्यादा पातर बा दूधवा। अरे ललका बहिनी, हमरे नैहरे गाय रहिन, एक ठू ना, चार पाँच गाय रही। हमरे बड़की अम्मा के गाय रही, हमरे काकियों के गाय रही, हमरे चाचियों के गाय रही, हमार माई खुदे गाय रखे रही। जानत हऊ, हमरे मामा खिया साहीवाल गाय रही, अरे जर्सी गाय बहिनी, ओकर दूध एकदम भैंसी खान होत रहा। और हमरे माई देसिया गाय रखे रही, ओकर तिनची पातर होत रहा। हमरे काकी साहीवाल रखे रही, ओनहु गइया के दूधवा अलग रहत रहा। और हमरे चाची के भदोही गाय रही, वहू के दूधवा अलग रहा। लेकिन बहिनी, एतना पातर दूध केहू के गाय के नाई रहत रहा, जेतना पातर दखिनाही दियत है। कि दुलहिन अपने आगे गरुआ के लइके आवत है, तब ना तोहरे विश्वास होत बा। नाई लागत दुलहिन पानी मिलावत है, हमें लागत थुरै गइया के दूधवा पातर बा। ए अम्मा, अब तुहसे ना ठिकाए, अब तू रहे दिया अम्मा, अब हम जाब। हाँ? एतना पातर दूध देख के बहिनी हमरे ई बात हजम नाय होत बा। अरे बहिनी, दूध दूधै हुए, पानी पानी होत है। अब एतना पातर दूध नाय होत कि निरगा पानी रहे। पता त हम लगाए के रहा बहिनी, हुए चाहे जवन। दखिनहा डार डार है बहिनी ना, त मोटका पात पात है। हाँ जीजी सही कहियो, दखिनहा 10 नंबरी, त हमार बड़की जीजी 100 नंबरी। बड़की जीजी, जब अम्मा नाय पता लगाए पाइन, का जनी कब दखिनहा दूध में पानी मिलाए दिहिन, त तू कैसे पता लगाए पाऊ? अरे ललका बहिनी, तू अबही हमका जानती ना है, हमार दिमाग बहुत तेज चलत है। ऐसन दिमाग लगाउब ना कि दखिनहा के भनक तक ना लागे, अब उनके सारी करतूत हम जान जाबे। ए जीजी, हमहू बताई दिया, कवन दिमाग लगाऊ? अब तो ना ललका बहिनी, अगर अपनी आँखी देखे के होए ना, त हमरे साथे बिहान सबेरे चलियो। ठीक बा जीजी, जब जाए लागू त हमका बलायो, हम चलबे। अच्छा अम्मा, अब तू आराम से बैठा, अब तुहे फालतू परेशान होए के जरूरत ही नहीं ना। अब जवन करे के बा ना, तवन हम करबे। अच्छे अच्छे बहिनी, हम चूना लगाए हई, ये दखिनहा हमका चूना लगावती हैं। अच्छा, इनका पर्दाफाश करब बहिनी, ये कभो सोचे न होइहैं। दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गईले, दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गईले, दुबराई गईले हो पातराई गईले, दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गईले, दुबराई गईले हो पातराई गईले, दुबई जाते मोर बलमुआ दुबराई गईले। का हो बहिनी, दुनियादारी देखत देखत त हमार जवानी पूरी बीति गए, बुढ़ौती आइ गए, मूड़े क बार पाकि गवा। बतावा, तवन त हम ओका पकड़िन नाय पाएन, कब पानी मिलाइ दिहिस। अइया काली काल का पता है, का जानी का ओका पकड़ि लइहैं। वैसे बहिनी मानि गयन, एक चीज त हम मानत है बहिनी कि दूध में पानी त जरूर मिलावत है, लेकिन बहिनी कब मिलावत है, कब ना मिलावत, केतना मिलावत, केतना ना मिलावत, यक्कइ कुछ ना पता चलि पावत बा। हमरे पतोह रानी कहती हैं कि हम पता लगाइ लेब। आ का खाक पता लगाइ लेबो? जब हम वहीं सामने बैठी रहेन, ना कुछ जानि पाएन, त ये काहे का मोटका पता लगाइ लेइहैं। खैर बहिनी, उ तो बिहान पता ही चले कि मोटका पता लगाइ पइहैं कि नाय। हमरिन खाना नहु मुँह बनाए चली अइहैं। नहीं तो। दूध तो गार लिहन बहिनी, अब जल्दी से लइके चली, सबका दूध नापि ली और लइ जाके सबके घरे पहुँचाइ दी। अब हाँ बहिनी, आज बुढ़िया ना आई, कलिहाँ आई गई रही, तो नीक के दूधवा में पनिये ना मिलाइ पाए रहन है। कौने बहिनी, तीन चार लोटा गमगमा के डारिन देहे रहन, है नहीं तो। चली बहिनी, फटाफट सबके खिया दूध दूध पहुँचाई, तो फिर वही लगे जल्दी से खाना वाना बनाई। का करी बहिनी, हमरे कल्लू क बप्पा गा हैं परदेस, हमहिन हई अकेले। अब जवन करब बहिनी, जहाँ करब वही होए। अब खाना पीना बनावे में भिराई जाई बहिनी सबेरे, तो दूध गारे में लेट होइ जाए। और जानती न हो बहिनी, जेकरे खिया दूध पहुँचावे के बा, सबका टाइम से दूध चाही, केहू लड़िका भूखा रहत, केहू चाय नाश्ता बनावे के रहत है। मारे बहिनी, पहिले सब 4 बजे उठ के बहिनी गाय खवाई दी, पियाई दी थी, पानी सानी देखाई के, चुनी चोकर चलाई के, पहिले गाय लगाई ली थी। जब गाय लगाई के ठंडुक हो जाए बहिनी, सबके खिया दूध पहुँचाई आई, तब वही लागे अपने खाना पीना में जुटी थी। सेवा हमार है गबा बहिनी तिनची बड़ुआर। जबले हम एका सब करी थी, तबले हमार बिट्टी बर्तन माज के, चूल्हा पोत के, चाय बनाई लिए, पराठा बनाई लिए और भुजिया सब्जी बनाई दिए, स्कूले वाला तैयार कर दिया था, हमार कलुआ पढ़ाई चला जात है। ओकरे बाद हमहू आई थी बहिनी, चाहवा दतून कई के चाहवा पियब, नाश्ता पानी करब, ओकरे बाद खाना पीना बनाई थी। तो बहिनी, जहाँ दू पैसा मिलत बा, जहाँ कमाई हुआ बा, पहिले वापस ध्यान दी कि पहिले खाना पीना पे ध्यान दी, है नहीं? चांस मिला बा बहिनी, भैंस हमार दूध दियत बा, कमाई ली, तो के जब फिर गाभिन होई जाए, तब दूधवे तूरी दे, तब तो कुछ दिन तक आराम ही रहे। जब बहिनी कमाए का मौका मिले, तो जी जान लगाए के मेहनत करे और मेहनत करके कमाए, ओकरे बाद बहिनी चांस मिले कि ना मिले। मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी। मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी। मेरी नजरें तो गिला करती हैं, तेरे दिल को भी सनम मुझसे शिकायत होगी। मेरी नजरें तो गिला करती हैं, तेरे दिल को भी सनम मुझसे शिकायत होगी। मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी। ई गजल बहिनी हमार एक जनी सहेली रही, बहुत नीक गावत रहिन, बहुत नीक गावत रहिन बहिनी, वनही से हमहू सीखे रहन। कबो कबो बहिनी हमहू दोहराई दी थी। पुरानी याद ताजा होई जात है। बहुत नीक नीक सहेली रही बहिनी जब पढ़ती रहन, मुला बहिनी जब से बियाह भा तब से जिंदगी झंड होई गए, तब से न केहू सहेली न सहेली, न केहू फोन न फाटा। तो बहिनी यह दूध गारी दूध बेची, गोबर काछी गोबर बहाई, यही जिंदगी पार होई जात बा। बिट्टी, ए बिट्टी, पनिया लाए आओ। आज एक भदेली भर के पानी लायो, एक बोतल पहिले मिलाई है, एक भदेली लावे और मिलाई दे। आज दू चार घरे और बढ़ाए दूध दिए के बा। उहे पिछवा धरा बा। अरे, लोटवा तो यहीं धरा बा, हम तो देखबे नाई की है। अरे, कब हमार बिटिया लोटवा में पनिया भर के धई के चली गई, हम नाई देखी पायन। अरे बिट्टी, कहाँ है तैं? ऊपरा देखा, ऊपरा। हाँ, हाँ, दखिनहा बहिनी, पनिया कम त नाई ना? हाँ बहिनी, बाल्टी के बाल्टी पानी उड़ियलत हऊ, डिब्बा के डिब्बा पानी डारत हऊ दूधवा में। तब के कहत हू कि हमार गइया दूधवा पातर दियत है। हाँ? जेतना कांड करे हऊ दखिनहा बहिनी, सारा हम मोबाइल में रिकॉर्ड कर लिए है तोहार कुल करतूत। अब गांव भर में वायरल करब। अरे दीदी, मोबाइल डार देबू त गाँव भर का मनई ना देखिहैं, पूरी दुनिया का मनई देखिहैं। सोच लिया दखिनहा बहिनी, पूरे वर्ल्ड में विख्यात होई जाबू कि फलाने के पतोहिया, फलाने के मेहररुआ दूध में पानी डाई डाई बेचत है। गाँव छोड़ के चाहबो करी चली जाए कहूँ अंतर धंधा बिजनेस करे, तो पूरी दुनिया में तोहार धंधा ना चले। अब ए मोरी माई हो, हम तो अपने आप का बड़ी तेज समझत रहन, लेकिन बड़की जिज्जी तो हमहू ले ज्यादा तेज निकरी। ये तो हमार कुल पलिये खोली दिहिन। का दखिनहा बहिनी, मुँह में करिखा लाग गा का? मुँह ना देखाउबू? तंची हरिया मुँह करा, वीडियो बनत बा, वीडियो। ए, हाँ, अब पूरी दुनिया जान जाए कि नहीं दखिनहा हुआ। जीजी, यही लागे हमरे चैनल पर पोस्ट कई दिया, वायरल होई जाए दखिनहा। हाँ, हाँ, ललका बहिनी, गम करा, तुरंत पोस्ट करबे करा। हाथ जोड़त हई जीजी, तोरे गोड़े गिरत हई। वीडियो हमार जिन डारी जीजी, नहीं ना तो रिश्तेदार सब देख लेइहैं तो हमार बड़ी बदनामी होए। अच्छा, मने अब बदनामी के डरात हऊ बहिनी? हमरे सबका कहिए से लूटत ही रहू, तो बदनामी तो होबे करे। अब जीजी तोरे गोड़े गिरत हई जीजी, जिन डारा हमार वीडियो, हम कसम खात हई जीजी, तोहरे दोनों जनी के दूधे में हम कहियो पानी न मिलाउब। हाँ, और सबके केहमा मिलाउबू? अरे ललका जीजी, पापी पेट के सवाल बा जीजी, हमहू के दू पैसा कमाई लिए दिया। पगलान है का दोनों जनी? अरे अपने सबका सही मिले, बाकी देख जेकर दिए खोई दिए थे ना पानी पातर। तोहरे सब जनी से कौन मतलब? हाँ, दखिनहा वीडियो तो ना छोड़ी जाए तोहार, लेकिन कसम खा आज के बाद न हमरे घरे पानी डाल के दूध देबू, न ललकी के घरे। कसम खात हई, तोहरे दुनो झरी के घरे एकदम अगबै दूध दियबै। तेका जाने रहू दखिनहा, अगर हम तिनचा पानी मिलावा दिहू दूध, त फिर पूरे गाँव में वीडियो वायरल होए तुरंत। हमरे लगे वीडियो ऐसे सेव धरी रहे। नहीं, नहीं जीजी, गलती से तोहरे खिया पानी डाल के दूध ना दियब। सुना दखिनहा बहिनी, ई दुइ पैसा कमाए के चक्कर में जौन निरगा पानी बेचत हऊ मिला मिलाए, ई पनिया तिनची मिलाउब कम कइ दिया। जानत हई हमरे सबके दूध हम पानी मिला के ना देबू, लेकिन अब औरो सबका जेका दियत हऊ, उहो सब तो इंसान हुए। जीजी विश्वास कइके खरीदत है इनके खिया दूध, ते मूड़ी न काट लिए। जीजी अब ज्यादा पानी ना मिलाउब, खाली एक भदेली मिलाउब। का? एक भदेली? मने बहिनी एक भदेली तुहे कम बा? अरे जीजी, एकरे पहिले तो हम पाँच भदेली पानी डारत रहेन एक बाल्टी दूध है में। हाँ? ए बहिनी, ये हुए दखिनहा, ये काव काव कइ डरइहैं बहिनी, कुछ कहा नाहीं जाए सकत। बाकी भैया बहिनी लोग, आज के कॉमेडी वीडियो आप सबका नीक लागो है तो वीडियो का लाइक और अंजू कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। तो चलत ही भैया बहिनी लोग, फिर मिला जाए ऐसे ही मजेदार धमाकेदार कॉमेडी वीडियो के साथ। तब तक आप सब खुश रहे, मस्त रहे और देखत रहे अंजू कार्टून कॉमेडी चैनल।